जल्दी जल्दी तैयार हो, नहीं बाबू मरबो करिहीं। चला पैसा दिन स्कूल में खाए हुए। चल बाबू। तैयार भए रे बहादुरा? हाँ, तैयार होत ही। तैयार हो गया, आज हम चलब स्कूले तक छोड़ के आउब तोका दू जने का। बहुत अरारी जो नहीं पढ़त है इस समय। चला बताइत है आज हम मास्टरों से बताए देब कि इनका सब का पढ़ावत है अरारी जो नहीं जाए। स्कूल जाबा का हमरे? और का? स्कूल दिन हम चला जाब आज। कैसे चला जाब आज? स्कूले तक चलब छोड़ के आउब तोका दोनों जने का। हमारा पेट पिराता है जी। फिर तोहार पेट का नाटक शुरू होइ गया। चला बतावत ही आज हम। चला जल्दी तैयार हुआ। चला गया तैयार हो। आधा घंटा होइ गया गुजरे, निकल नहीं पावता। जल्दी तैयार होइके निकरा। जल्दी जल्दी तैयार हो, नहीं बाबू मरबो करिहीं। नहीं लावा। मोर लगा दे। तोरे लगा दी। बस। चैन फेल गया यार। का? ये ले चली गया। ले चले। भाई ले भाई, ये नहीं, बाबू बिगड़बो करिहीं, देखिए तो। चला। निकरे रे। आवत है बाबू, हाँ, तैयार होइ गए। तैयार। ई का लगा ले यार, ए? तैयार, कौन कहा तैयार होइ गया? तैयार होइ गए। चला, चला सारे, चला जल्दी। चलो जल्दी, देर होत है तो कसम का आधा घंटा हो अच्छा गया। बाबू, हम नीक लागत है, जमत है। हाँ, हाँ, चला, नीक लागत है, बहुत नीक लागत है। तो जल्दी जल्दी चला, देर होत गया है, मास्टरो वहीं बिगड़िहैं। चलो बाबू, खूब तगड़े की रात है। चल जल्दी जल्दी। चला तो वही काम मशीन हो गया पर। तो दू जनी का देखात नहीं है, सही ना चल सकते हैं। चल जल्दी, देर होत है। ई का नाटक करे है? चल जल्दी। का करी, टंगनो टूट गया है। अब की झोला सिया देब तोका टेलर किहाँ लइ जाए के, टेंगना उंगना थोड़ी जावत है। चला पैसा दिल्ली स्कूल में खाए हुए। चल। बाबू पीछे आ। ई का करे लागे रे लौंडी? बाबू कैथा मिली चलता हिरको रहा। कहे कैथा मिली तोका दिनवा गई थे सारे। कैथा खाबू तू? ए, खनवा ना मिले तो? चल जल्दी स्कूल। कैथा ही मिली बिने लागा थी रास्ता में। चल जल्दी तोका सब कहे। अरे, बाबू, बहुत जोर गोड़ पिराला, हम कोरैया ले लेते थे। कोरैया ले ली, कोरा ले ली तोका, हैं? अरे ढपोंग होइ गया, तोका सबे कोरा ले ली हम। चल जल्दी जल्दी स्कूल। आज मास्टर से बताउब सारे तोका सबे का। रुक सारे, कहाँ हमें पहले काली माई गोड़ रख, तब स्कूल में चले। सारे पढ़े डेली और ये काली माई गोड़ नहीं रख सकते। जय हो काली माई। हमरे बेटवे के पढ़ाए लिखाए के तोर के बड़वार आदमी बनउतू। बाबू, हम चला जाते हैं, हम चला जाए स्कूल में। अब आए मास्टर से आज मिल के जाब हम। तो आज में बहुत अरारी जो नरी पढ़ाई हम देख ले यही। आज मास्टर से मिल के जाब। चल जल्दी जल्दी, आज मास्टर से बताई तो आज भी। चलो जा, पढ़ लेबे आज। भाई, मास्टर से आज मिल के जाब। डेली नाटक करे यार तू सभी। चल जल्दी। मास्टर आए हो? मास्टर आए, हम देखत है, चला। चल, आज बाबू राशन मिलता है दोनों अपने। राशन जाबी ना, पढ़े आए, पहले पढ़े ध्यान दे। मास्टर साहब, हाँ। ए, दोनों लड़के हमारे देखा पढ़ौते लिखौते नहीं है इनका। पढ़ाए के नहीं, स्कूले ना आवते, का करी दादा, बताओ तुम। स्कूले ना आवते? स्कूल कबो अउबे ना करते। एक दिन तो हम पकड़ पाए अरहरी में। तब कहाँ से स्कूल आई है? जब अरहरी में पड़ा, कहाँ से स्कूल? रहा दे भाई, बता दे, मारी। काहे ना बताई सारे? हाँ बाबू, रहा दे, मरिहे तो का होए? घरे से तो बताए नहीं करबे, स्कूल जाते सारे, अरहरी में पढ़त रहत है। काहे को गदेला पढ़े ना होते? कुछ पढ़े लिखे में, हाँ मास्टर साहब, इन्हन पढ़ लिख ले थी कुछ की नहीं? पढ़ा तेन का है, जब स्कूले नहीं है, पढ़िए का? पढ़बे ना करते, तू लागत है। खेत में गदेला, हाँ, पढ़ाई की नहीं, जब जो ना हो पढ़ाई। पढ़ाओ तुम बढ़िया से, एक एक महीना हो गए, लेकिन कई कब आया, देखा, पूछे नहीं। चुप रहा ना, तू चब्बो करा दो। या, ये सिखाओ तो गदेला हमका तो। तुम सिखाओ तो कि हम? अब हियाँ तो हम तो जौन सिखाए देखो तो गदेला, देखा, हमारा उल्टा बोला था, का गदेला पढ़ाई नहीं है, बहरे बहरे घूमिए तो उल्टा सीधा सीखबे करी। अरे नहीं, हियाँ से भेजी तोका सिखावे रे, तू सिखावा कर हमरे लड़के के ना। भाई, जब स्कूले नहीं है, का सिखाओ, बताओ तुम दादा। अरे दादा, जब जाए, आवत है ना स्कूल से। अब बात आज चुप रहा। देख ले, इन्हन आवत ही रोज स्कूल। बैठे बताई भाई इन्हन का हम। अरे सही पढ़ा दे, वो करे, कलेक्टर वलेक्टर बन जाए हमारे लड़के, जानता है। ये तो रही कलेक्टर बनी, देखा था, ऐसा पापा तैयार कर रहा है। उनके सर बेच रहे जाएंगे। बताओ। कहाँ पढ़े आवत है? कैथा बिना कहाँ का गदेला? जो मार और देवा करा कुछ। अरे मारे तो गरियावे लगा थे नहीं। करे लंगू? कहाँ गरियाई बाबू, तुम बताओ। अब तोरे सामने में कहाँ कहाँ गरियावत है? ये दादा, आया देखा यार, हमको घेरवाई घुमा दे रहे हैं। अब बताओ, हमारे के दिल में मार रहे हैं, पढ़ाओ कहीं तो। बाबू, नो तो मारो भाई ने। तू सब सारो ये लड़ाई झगड़ा करे आवत है। गलती है, नहीं गिराई ना पहले। ये दो जने यार बाबू, हम अकेले रहे, हमका मार दे, जब आ गया थे जहाँ तो। चला, तो का रास्ता में चल, ओकरा बाद तू बहुत अब ए, रुको, बैठल वहीं बताए तो का। कौनो डर उर गया है मास्टर के? तू जौन सिखौबे, वो शिक्षा सीखिए है ना। हम तो दिन भर रही ना। तो दादा पढ़ाओ, अब टेंशन ना ले। अब आवा जाए इनका कभी डेली, लेकिन पहुँचावा करा तो। हाँ। ये कहाँ से हम पढ़ाओ, बताओ। हाँ, अब रोज पहुँचावा करब हियाँ तक हम। हाँ, पहुँचावा। जा बाबू, अच्छा, बरधा दुआ कहा, नहीं, दुधवा जोन दुआ कहा, बरधा। अरे, हम दुह लेब, तू सारे का चिंता करत हा। बाबू, वो का बरधा दुआ क्या है? गाय दूध है कि बरधा? अरे, ये अकिल होत तो काहे का हम परेशान रही? भाई, तुम्हारा भाई करा देता तो जा पाओ बस। कौनो अकिल बुद्धि बा इनन के? तू मास्टर बना है, मास्टर इनका कौनो शिक्षा दे है, कुछ दिमाग इनके चलाए। का करी बताओ तुम? घोर के पिया देब हम। और घोर कितना बड़े पैसवा देते ही, घोर के पिया दे। बैठा, आज पियान दे देंगे थोड़े हम घोर। मठवा पियोगे का गुरुजी? सब पियाओ, बैठा आप तू। चलो माठा मिले। बैठ जल्दी, आज देखी थे। काका, काका, सुना पहले इनकी। ई सिंगारदानी और निकाल आया है। बैटरी है गुरुजी। ये ज्योमेट्री लेके आए हैं इतनी बड़ी, ये सब बात देख लिया पूरे घर। अरे ज्योमेट्री यार, अरे मैं कहे का बाबा, दिखाओ तो। पेंसिल रबड़ है। कहाँ पाउडर क्रीम बतावा, तुम बतावा, ठीक है, बढ़िया ताक दे ले। देखा जी। सब देख लिया तुम्हारे सामने यार। जी। या पैंट भर भर लाओ, नहीं ना, रकम चेंज करके भाग जाते हैं, ड्रेस तक को पहन भी नहीं करते। आज हम बिराव की ड्रेस पहने हैं। वाह देखा। गुरुजी, अब तो सीखा है, मैं चेहरो बराबर। इन्हन मेकअप करे आओ थे, पढ़ाए आओ थे। ये अब कॉपियो आ गुरुजी। देखा था, कॉपी पूरा खाली है, कुछ लिखे पढ़े नहीं है ना। गुरुजी। और का लेते हैं आप? ये ज्योमेट्री में रख ले सब सामानवा। बैठ, का लाया तो बैग दिखाओ, बैग। बैठ, बैठ, ये दुकान में चलाओ, बैठ। दिखाओ अपन कॉपी। काम हम देखे कि नहीं इन्हन का? काम दे सब बदले वहाँ पढ़ता हूँ गुरु। बताओ तुम का करी? तू यार हमारे पास जिन जिन करा, बता देते हैं। या कैथा लेके आया, बताओ। कैथा तो ही मंगाए हो गया, बिना तुम्हारे रास्ता में नहीं। ये नहीं मंगावे थे। बताओ, बताओ, बताओ यार, बताओ। कौन मंगा रहा है? करे बाजू। गुरुजी मंगा रहे हैं मुझे। या। अरे हाथ बताई तो का? कहते ना, हम खट्टा खाए मन कहा था। जा, जा, तो बता दे, बता दे, खट्टा खवाए, तू खा, तू खा जा, घबरात है। या हो ना गुरुजी ले, या। जब मंगा दे। तबे हमार कपिया का होई? अरे, कपिया का होई है, तो भरे रहा। तो का यार, कहते मैं सामान बक्सा छुआ जिन। ए, सीधा बैठ, ते ज्यादा सीधा बैठ। हमारा तो गोदाम है, लाल हो गया था। या कंघी, बाहर को ना यार, सीधा कंघी ले ले, आवत आए हैं, पता। तो का करें लड़के, जानत है, अब सयान होइ गया है, शीशा कंघी लेके चलबे करी। पुलिस लेके आया है रे। लड़की उड़की याद हो ना? वाह रे, कौन है टकला, ये मोड़ ले, यहाँ पुलिस लेके चली आया है ना। अब जौन शिक्षा देबे, उहे उन्हन ग्रहण करिहैं ना। जा भी दादा, अम्मा जिम्मेदारी है पढ़ावे का। ठीक है, हम तो जात ही। काका, काका सुना पहले इनकी, ABCD सुना। गुरुजी, इसने लगाए का हुआ है? तो देखा तो ये कहाँ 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 हम तैयार बॉर्डर। वो आजकल के न्यू स्टाइल है वो। अच्छा भैया, हम नहीं जान लगाई। तुम्हारे ऊपर ना जमी यार। काका, काका सुनाओ तो। काका, काका? गाना खजुआ, काका, काका सुना। मैं सुना, खड़ा हो गया। पढ़ा सब करे लंगा। का से कबूतर? अगवा बोलबे। गा से गमला। तो खरगोशवा कहाँ गए रे? रुका रहा, बतावा तही। रुका रहा। चल, मैं लाल कह बात है, खूब पढ़े यार। अरारी में लुका तू। शुरू सुनाई? हाँ, सुनाओ। सुनाओ सही से। का से कबूतर? हाँ। खा से खरगोश। हाँ। गा से गमला। और? और घा से घड़ा। घड़ा? घड़ी होती, घड़ा हो। सही सुनावत है, काहे? टोन पे नहीं आवत। घड़ा। ज्यादा तुम ना और लागत है। घा से का होए? घा से का होए? घड़ी होत है। अच्छा, घड़ी, घड़ी का रे? घा से घड़ी। हाँ, आगे। ये हमारे मार दिन कट गया है। अबे और गिरे, घबरात का है यार? ऐसे कमाई करे था, इतना दिन हो गया स्कूल में आवत, कुछ याद करा करा। चल भाई, भाई, बड़ पढ़ाई तो काम करे। तो सुना दो। रुकी सुन। सुना, सही सुना है तै। सब सुन दो गुरु। ये साला मुंह के गदेलो सुनिए। गिनती सुनाओ। वन, एक। एक ही चीज बताओ, हिंदी में या तो अंग्रेजी में? हिंदी अंग्रेजी में एक चीज। एक ही चीज पढ़ावा। एक, हाँ। पाँच। एक पाँच होता है, पाँच होता है। वहाँ पर तुम बाबू इनको रोक ले। रहा जा। जौन पढ़ौबे सिखौबे, उहे सीखिए। पढ़ाओ तो ही, अब होते नहीं यार, कहाँ कहीं बताओ। कहाँ पढ़ावता? जौन पढ़ाए रहो, वो बताओ कहाँ? अच्छा, शुरू सुनाओ भाई। हाँ, सुनाओ। एक, हाँ। दो, हाँ। चार। चार कहाँ? तीन। नहीं, चार बताओ तुम बाबू, तुम आओ तुम अंदर। तीन। तीन। हाँ। चार। हाँ। पाँच। हाँ। आठ। फिर लाल कह दे भाई फिर। ये लाल कह दे तो। अबे और लाल होता है। महाराज गुरु ये मुर्गा बना ले चल जाए। महाराज पूरा घर। किराए लालो हो, सब कुछ हो, यहाँ पे तेल लागे तोरे सभी। कमो वैसे तरह जाता है तो। इन्हन परेशान कर दे हमका। गुरुजी। दादा बुढ़ा गया है ना। गुरुजी, आज इनका लाई रखो, जब कहा था पहले टांग है जी ने। हाँ, हाँ, वो करे। टांग है, देख क्या, समझ नहीं आई। वो करे, पड़े ना दोनों ऐसे ना। चुप रहा, मैं सब फालतू नहीं बोला ना, था तो कम रस्म चंपू कर बहुत। ए, राम दे, चुप रहा ना, देख रहा हमारा सारे। ज्यादा बोला। तोरे सामने नहीं डराता है ना, बताओ। दुल्हा तोहा का कहता है? बाबू, डांस करावे सिखावत है नहीं। कहो, मास्टर। डांस क्लास है। का तो नहीं सीखना चाहिए थे। अच्छा। अब वो तो सिखवाएंगे पड़ेगा, जानते हैं ना। फिर का पढ़ाई है, बताओ। ज्यादा काल हमार बैट बॉल लगा के निकाल ले जा, गिरा देने का इनका कर दी तो का भाई, बैट पिटबो करब, अब हमार बल्ला ले जाके बाहर दे या कर दी। हाँ। देखो ना, बहादुरी नहीं लोग को पहले। जा बाबू, अबे भैंसे क्रॉस करवाए का है। ठीक है, हम तो जाते ही फिर। देख लिया मास्टर। हाँ दादा, जा, तू घबरा नहीं, हम पढ़ाओ। हाँ। चल भाई। काम हम दे देवा करा, घरे घूमत ही। जब ओपन करिए, कहाँ काम दे, बताओ दादा, तो यार। जा, तो ठीक है। हाँ, जा। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते, यहाँ आइए। कै बजे तक कुछ पता होता है टाइम के तो का? 12 बजे थे, 12। 12 बजे स्कूल लागत है? अरे, हमका पता रहा 12 बजे लागत, 12 बजे आए। ये सब 12 बजे आए बैठा है, बताओ। ई का वाला का बता? ते सुधरत नहीं है, हमारे लाल कर दिया सारे, सही से बैठ गया है। तो लिपस्टिक विपस्टिक डाल लो अपन आज। ऐसा लोग दे दे यार। तो पहले बताओ, ज्यादा बाद में सारा कहेगा। रहा हर जब में तो दिमाग भी खराब है। राम भाई, पढ़े आया है, कुछ पता है? लड़त क्या आई है? अच्छा, जो हमार कपिया ले रहे देखे तो। कौन कॉपी कहाँ ले रहे? पढ़ाई खातिर ले रहे। ई का भर के लाया इतना बड़ा? देखिए गुरुजी, तो दुकानी सामान उठा ला गुरुजी। बैगिया में कॉपियो भी बा कि ना आया है कुछ? देखी तो। तू कमला वमला ले घूमता कैसे रे? अरे गुरुजी, टफिया, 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 टफिया। पासा है गुरुजी अभी। ये घर एक सामान आता है रे। एक गुटको ला खाई तो। गुटखा खाए आया, पढ़े आया है, हाँ? पढ़े आया। 5 रुपए दे। ये तो दुकान खोले आया है, पढ़े आया, बैठ। सीधे बैठ। निकाल, कॉपी निकाल। एक कॉपी है ना। तब काम उठाएगा, ये खाना खाए आया। हार मांगी। लाई ले, कौनो ड्यूटी होए तो। कॉपी दे दे यार। क्या बात होती है? ये किधर जाओ, पढ़े। निकाल बे कुछ तो। ये में का निकाल लिखा है? गाना सुन रहे गुरुजी? गाना यार, तू सब गाना सुने आए, पढ़ावे आए। अबे तेरे दादा बिगड़ के गए, कुछ पता होता है? कर रहे गुरुजी? धई ली भी, धई ली। ला पेंसिल ये निकाल बे, एक अलग देखी हम। पेंसिल ये दे दो उधार। तीन जने हैं, उनका जिन बताया ना। पेंसिल ना, कलम है। गुटको वाला है का? तीनों जने खा ले। हाँ यार, तब कहाँ लिखा था तू? हाँ, यार। चुप रहा यार। अब तो तीनों जने तो उन्होंने क्या करता है? ए, गुटखा ले ले, आया दिखाओ। ए, ए, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। गुटखा ले गया था, दिखाओ भैया तो। गुरु जी अलग भैया, इनके पढ़े दादा। मिलावट करते करते दोनों जने खावा जाने का किया। अच्छा। दोनों को बताया जी नहीं। ते का लिखा था? पढ़ जल्दी निकाल। कपिया दे यार। भी पढ़ ले जा ना। हाँ, जान दे। ले गुरुजी, कावा लिखा? तू का लिखे यार? नाम अच्छी है। ऐसे लिखा जात है? लाल कैसे मारे? गुरुजी सही माने का? बताओ तो हम कैसे लिखा जाए? कैसे भर नंबरवा? का? यार, इतना जोर जोर मारा कहाँ भाई? आज पटाखे ले चल ले। ये यार पेंसिल तो बढ़िया है। गुरुजी पेंसिल ठीक है ना? कहाँ से आए लाइनर? ई सब पार लेके घूमता, तो पेंसिल लिया ही? इवरी अखियन जो लगा जा तू बटे। अंकुश ला रे। के के उठा लाए रे? ये गुरुजी कलिया ना, कलिया आवत रहे हैं, जब हुआँ से बाबू और अंकुश निकला। हाँ, हाँ, हाँ। यही कलर आता है। गुरुजी, कलर। कलर या लिपस्टिक है यार, वो। मेरा लिपस्टिक है, कलर दिखाता हूँ। जौन भूतवा की रहा है, वो मुंह से पकड़ के उठा के चला है, निकाल। नहीं, हरदा का नहीं, खरीद तो बोलती ना है। नहीं, तो शिकायत नहीं लगाओ। नहीं, अरे, बोरा पाए रहे, लो, खा ले, ले लो। आज इनका मारे हुए सूरज। आज इनका रास्ता में छुट्टी है, बताई के। झगड़ा करब गया रास्ता में ना, कल बताओ हम सबको, बड़ा हमका गुटको ही ना दें तो हम मारा भी। तू गुटखा खाबो? नहीं, इनका आज मारा। मिलत हुआ। लिखा जा, गिनती लिखा। गिनती? हाँ, गिनती लिखा। इन्हें बा? इन्हें ना आया यार, हम ही ले लिए। कलर ये काम पूरा हो गया हमारा। कॉपी खत्म। दूसरा कॉपी ना बा? अच्छा, दिखा, पिला रहे। काम को इकट्ठा कर दिया। या गुरुजी मुंडे मोड़ ले आ से। तो का तुम्हें कहा था जमा कौन है ये पढ़ा यार, बाहर जा रहा है यार। तू सीधा नहीं रहा पहले वो। रख हम भाई। बाल का खरीद गया अपने। इनका इन जो मैसेज है ना। पाउडर, पाउडर, जोन पहिए घर उठा लेंगे। कॉपिया बात हो गए। गुरुजी, हमारा कॉपी है, कहा था हमारा। नाम नहीं लिखे आप सुबह अपने कॉपी में? हाँ, हमारा नाम लिखा है, देखा गुरुजी। ना लिखा हुआ है कहीं, देखा हुआ हमारा नाम लिखा है। ना लिखा है, देखा। उमेश तो लिखा है, तो झूठ काहे बोला? हमारा कहा था, हमारा है। झूठ काहे बोला? नहीं, गुरुजी, झूठ नहीं बोलते, ऐसे होता है। बहुत चोर हैं गुरुजी, रात के गंजी चुरावे जाते हैं। वैसे लगता वहाँ है। गुरुजी, कलिए ना, गुरुजी, कलिए का रहन का बात नहीं है, जो उनके का बात है उनका, यादव के घर में आया है। हाँ, हाँ। वहाँ आलू को ये नहीं जा, इतनी बड़ी बड़ी भैया, तो उनसे का करें, 4-5 किलो ये कौन लाएंगे? कौन लगेगा? ये बहादुर। ये बहादुर चुरा। अरे ही। नहीं गुरुजी, नहीं, नहीं चुराई था। हमारे में छुट्टे से नोच लेता होगा 1 आध किलो आलू सारे। ये गुरुजी का बहादुर। का तो और कुछ कहे, हाँ? अरे गुरुजी, सुनाई गया। का सुना? लाल का इज्जत तो और कुछ बोले तो। नहीं गुरुजी। चलो, साथ खा हाँ। पूछे। वो गदहा को खाते हैं। गदहा को खाते हैं। का रे गदहा? गधा का खाई थे? चना के साग। साफ बोले गुरुजी। लाल कइ देते थे। इधर बैठा रहता। लाल तो भैया ही देखा था। हाँ, तो करिए कइ देते थे, भले लाला। लिखबे गिनतिया तू सबे? बोला गुरुजी। बोला। याद नहीं बा तो गिनती? ना याद है। इतना दिन का पढ़ाए तोका सबे? का कबूतर पढ़ाए रहे हैं? तो लिखा, कबूतर लिखा। कबूतर? का से ज्ञ तक लिखत जा, जो पढ़ाई ओका लिखा। यादे नहीं है गुरुजी, एको मेरे पास याद नहीं है। तो का याद है? हाँ, हाँ, याद है, हम लिख के दे, हमारे कबूतर बनावे के लिखे कह रहे? गुरुजी, बनाए रहेगा, लिखा ओका। अच्छा, लिखी। और का? कैसे लिखा जाता है? इतना पता होता हम अबे आईएएस के फार्म भरते हुए। हाँ, तो काहे ना है? सब डिग्री लेके बैठ गया था तो। वही बोल लेते। पढ़ जा रहा तो ठीक है, गुरु। आईएएस बनत नहीं है। हाँ, लिखे यहाँ लिखा। का काहे लिखे तो का? गधई घोड़ा कह रहे बनवा। हाँ, तो तू वही बनौबे करबे जिंदगी में। गधई घोड़ा बनौबे और कुछ ना बनौबे। कॉपी कलम लाया? कबे हमार कॉपी कलम ये का हो गया? हमरे बैग में को हवे नहीं बा। तो लेके का आ रहा है? तू कुछ लेके आ रहा है? हमका नहीं लगा कुछ लेके आ रहा है। पढ़ ले गुरुजी, लेकिन लिख ना पाई। जो हमका विज्ञान पढ़ा रहे हैं कलिया, हाँ, हाँ। इनका दिन हमरो कॉपी हेरवा दे और विज्ञान कॉपी हेरवा दे। विज्ञान अपना तो एको कॉपी ले ना, दूसरो कॉपी हेरवा दी। मारे जिन गुरुजी, राज दे। गुरुजी। तोरे दादा कहे ने का सुधार दे, आज सुधार दे तो। आज सुधारा हूँ। राज, गुरुजी। हाँ। इनसे पूछा वो। गुरुजी, का सुनाई देख के? का सुनाई? विज्ञान में कई चीज होत है? हाँ। कापी के वो कक्का सिक्की होत है रे। कापी में लिखी है रे, मत हाँ, कहाँ? या, इधर कई, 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 कई। तुम लिखे हुए यार। ये पकड़ो, ये करा था, घर का यार, ठीक है, वो ना, तो देखते। सुनावा। का, की, कु, के, कई, कौ, कौ, कंखा। कंखा, कंखा, कंखा आवाज है? कुछ नहीं पढ़े जानते, सब घूमत है। तू सुना दे गुरु जी। का? याद करे तो। सुन बे, चुप रहा। आओ चले जा, गुरु जी हम घाता है। आओ चले जा, सब तू मैच खेला जावा, हम कहीं बैठ के। ना वो खेला चोर सिपाही। चोर सिपाही खेला जाए। बाबू चला कहाँ तो? लेकिन लिखाओ तो ना आया बस। हम लिख दे यार, ना। 9 बजे घरे भाग चली। हाँ यार। यार, एक काम करा, हाँ, भाई मारो जाब, इंग्लिश के पेजी से भाई सुनिए हमको तो सबके उससे, भाई इंग्लिश लिखे यार, वो बाहर। हम कहाँ लिखे, मैं कौन विषय पूछ रहा था? हम तो इसको ना लिखे। इसको ना लिखे यार, वो। हमका लिखे नहीं आया भाई। तो का लिखे नहीं आया, हम तो लिखे होना है सब। हाँ यार। चलिए। सुनिए का। और का? उठा के भागी का? नहीं, चला, इसने भाग चला। जी। फोटो में गांड चिरवा के मना है, चला भाग चला। गुरुजी, सब लड़कियन भाग गए। हाँ? भाग गए सब लड़कियन। भाग गए? हाँ। अरे यार। सब चला गए। अरे, इन्हन पढ़ावत रहे, हमार नींद लाग गए यार। अब भाग गए। चला, छुट्टी कर देता ही, टाइम हो गया। चला, ठीक है, जा तू।